अरे भाई। का हो बे? अरे बाबा, हमरे बड़े शिकारी, गड़हिया मा जाल डाए, गड़हिया मा जाल डाए, गड़हिया मा जाल डाए। अरे जलवा फार के निकल के मछरिया जाए के बैठी मेड़वा पे। आँखें फलिया उहे निहारे धनवा। का हो, रस्तों का बैठा? अरे भाई। अरे बहुत तगड़ा गंधवाया यार। आई, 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 आई। का भाई, ये करता है? कहो, इतना जोर पड़ गा, पादी मारे। अरे भैया, इतना भारी सामान है कि भगा लिया, टूट आया। अरे यार, सामान भारी ना ना यार। तो तू का, ये इधर ही के उल्टा सीधा क्या तू जाता भाई? अरे यार, एक ही जाए, जल्दी पहुँची थे। तो कैसे कहीं? और का भाई, टंगे ऐसे जाबे, वैसे कह के वैसे निकल जाबे। अच्छा, शॉर्टकट जाता है। और का? अच्छा, जा भाई, जा, देर न करा, जा। अरे, केस तपवा बोले घूमत है? यार, सुबह से निकला ये मछरी मारे भाई। हाँ। पानी ना, बहुत घाम होता, हम कहीं ला सुताई ली। हाँ। और उधर से आग मारे तो टूटा। अरे यार, तपवा हमारे यार, नवा पे ये। गोड़वा पर रख दे, हाँ यार। जा भाई, दिन खराब पर हमारे हमको अच्छा, एक काम कर, सुना। हाँ। जाते मेरे चाचा के मछरिया मार लिया। अरे भाई, ना कहा मोर भाई। काहे का? अरे, ऐसे एक बार ये कह रहे हैं, जने कि हमरे के चाचा के मार लिया। हाँ। उनके चाचा हैं भाई, हमारा ही मार ले हैं। आए? का मार ले हैं? अरे, मतलब, उनके चाचा हमका बहुत मारे भाई। अरे, तो यस कहा यार, हम चला खड़ा रहा बे, मार लिया। तो ऐसे मतलब सही, सही तो चाचा गड़िया हाँ, हो, हमारे चाचा गड़ैया है। चली फिर मारी। गड़ैया तो इसे आप माटी के लेकिन आए हमारे चाचा के। अरे यार, हम तो जा भाई। अरे चल बा, हम खड़ा रहा बे। नहीं भाई। एक ठे मौका दे जा बस। पक्का? हाँ हो, पक्का। चला ठीक है, हाथ मिलावा। चलता है हमारे। हाँ। चला। चला। एक ही दिया पड़े लेकिन बड़वार। एक ही यार। 5 किलो वाला दे जा बस वही। चला हम जो ना फिर दे, चला। अरे रुकबा, का खोचे चला जाता है? का भैया? करैया हम देखे तू फिर रखा चली जाबू। अरे हाँ, चल, चला, चला, तू चला। चली जाइए मुँह उठाए, चला। अरे उठा भाई, रुक जा यार, तोरे मछरी चक्कर में हमार हाथ गोड़ टूट गए। जा, जा, हला जा। ये गड़िया बहुत तगड़िया हो। अरे तू चाचा हमारे आ जा। यार हे। हाँ। मार लिया करे रे, का लागत है? अरे रुक जा यार, गोड़वा तुरत है। जा, जा मारा। जाई? हाँ, लुंगिया खोल के बैठी रख दिया। नहीं यार, लुंगिया खोलब का, ऐसे मारे फंस जे मछरिया के हमारा रखा। बताए हम बरियो लेके उबे। अच्छा, ठीक। जाई? अरे जाबा तो, अरे आरती उतारी। No, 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 no. अरे भाई। का हो बे? अरे यार, कहीं का हमारा गुलगुलात है। अरे नहीं के किनरवा मेघवा हुई है। अरे मेघा? अरे यार, मछरिया बिचो में होए। और अंदर जाई? और का? अच्छा, ये मुझे बताया। मछरी खाएगा कि नहीं? हाँ भैया। हाँ तो जा यार जल्दी। No, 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 no. अरे भाई। का हो बे? अरे भाई, जा सारे कुल छिट्टा के देखा बा। कनी का पकड़ ली चबुआई के यार। मछरी रही हुए सारे, बड़वार मुड़े वाली। अच्छा, बड़वार यहाँ काहे मार? और का? अच्छा, बता। अरे, एमा आठ आठ पीस बनत है एक मछरी में। जा, जा। अच्छा, ठीक है, जाता है। हाँ, जा, जल्दी जा। मार, मार। आज इनका सरऊ को बढ़िया फंसाए पाए ही। एक दाइन के साथे मछरी मारे गए रही ने, सार हमका एको मछरी ना दी, सब मछरी लग चुका। जाते ही चाचा से बताइ दिया, आज मारे हैं, खाब हम सही में। जाते ही बतावे। बोरिवा भुलाई गई। राम हो, चली चाचा को बुलाई। ए चाचा, चाचा माई, ए चाचा माई। काहे चिल्लाता है? हम ही नहीं चिन्हन का? का बेटो? कहा तई मछरी मरवावता का? नहीं तो। अरे भाई, अकेले मरवा मरवा खा लेता, हमहू को पूछ लिया करा। क्या मारता भैया? अरे वो झिनकुआ मारता है। झिनकुआ मारता है? हाँ। ओ साला बहुत चोर होइगा है, चुप्पे से आवा तो मार के लेके चला जा, दोपहर हम सोत रहे। तू ना मरवावता का? नहीं तो। अकेले रोज मार लेता है बिना पूछे। बिना पूछे मारा था। चला देखी तो झिनकुआ चला, चला, चला। हम क्या मछली? तुम दे भाई। हाँ, चला। झिनकुआ का मारा झिनका हो जाए यार। चला, चला। चलिए उठ भाई। अरे यार, ये तो ना उठावा, अरे राम हो, मार बोला तू। तो? सीधा उठावा, सीधा। सीधा? हाँ। बताओ ये ना। अब चलावा है का? चलाई? हाँ। कैसे चले यार ई? अरे यार, सीधा चला, हम बैठावा। बैठा। चला, जल्दी चला। बैठा। चला। चला। चला यार। हाँ। हम जाब ना। काहे का? हे रुका, रुका। हाँ? हे रुका। का भा? हम ना जाबे। काहे ना जाबा? आऊ सारे से झगड़ा भया, हम जाब ना। चला, हमका खाली दिखा दिया कहाँ मारत है, बस तू चला जा। अरे तोरे गड़हिया मारत है, और कहाँ मारत है? अरे गड़हिया मारत है? हाँ। चला। जौन मटिया खुदाया है। अच्छा ठीक है, तू जा। हम जाते हैं। देख ले। खाली कह दी सही, देखी कहाँ है। कहाँ है ससुरवा, मारा था, देखात नहीं ना। हमें लागत है जलकुंभी नीचे छुपाना का। वह देखाता है। रुका चुप। का बेटवा? ओ भैया, जय राम। जय राम, जय राम। No, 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 no. का करता एमा हो? देख क्या भाग कहाँ का उठा। का करता भैया एमा तू? अरे यार, 3-4 घंटा होइ गया। हाँ। मछरी मारत है। मछरी मारता है? वो मछरी कम। हाँ। मेघा ज्यादा पकड़ में आवत है सारा। मेघा ज्यादा पकड़ में आवत है? हाँ भैया। के गड़हिया बेटवा? अरे सचिन के चाचा के गड़हिया तो आए। सचिन के चाचा के गड़हिया? कौन सचिन? अरे यार सचिन भैया यार। सचिन भैया? हाँ, हाँ। बहुत सही मिला। अरे यार, का भैया, भैया? तू मछरी आग चुप्पे से मारत है, सचिन के हम आया है, तू साला बहुत हरामी है, और तू तो उससे हरामी है। अरे भैया, रुको, अरे, अरे, अरे भैया, आया, आया मछली मार। अरे, अरे, भैया, गलती हो गई, गलती हो गई, गलती हो गई। भाग जल्दी, भाग, चाप लेके भाग, भाग, चाप लेके, दुकान पर दोबारा। गलती हो गई, गलती हो गई। अरे, सुता दे दिया यार। अरे भैया। हाँ। वो देखा, वहाँ एक कोनो कीड़ा उड़ा है, का है वहाँ? हाँ। हेलो दोस्तों, नमस्कार। बलवा झाझी कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके ज़रूर बताएं आपको वीडियो कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। जय हिंद, जय भारत, नमस्कार।